जहिया से चली गईनी छोड़ी के हमके, जहिया से चल गईनी छोड़ी के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा। आइए, आपका इंतजार था। आइए, आपका इंतजार था। हो देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। तू ही तो हमर जान फुलगिया ना, हमारा तू परान फुलगिया ना, रहब नाही अब तुहसे दूर हो। तू ही जानू, तू ही जानम, तू ही जानेमन, घूमब टहरब रहब हरदम तोहरे संगरी हम। तू जो कहबू तोहरे खातिर जान लुटा दियब, और तोहरे एक बोली पे अपन प्राण लुटा देहब। तू ही तो हम। भैया लोग, कल्लू का सबका नमस्ते। तो आज कल्लू बहुत दुखी है। अब तोहरे लोग पूछबो काहे दुखी है? तो भैया ओकर कारण ई बाटे ना, हमार फुलगेना हमें छोड़ के चली गई है बम्बई। और एक महीना हुई गई, एक महीना में भाई बतावत है, एको दाई हलियो नाई ली हमार। अब बताओ, फुलगेना से हम इतना मोहब्बत करी ले, एक महीना हुई गई बम्बई गए, एको दाई नहीं पूछी कि कल्लू तू कैसन हो। अब बताओ, अब उनके हम रोज राह देखी ले कहिया अइहैं, लेकिन कहियो नहीं खबर मिलत कि आज फुलगेना आवत है। अब बताओ हम कैसे जी, कैसे जी हम? अब ई जिए भरे नाई बा, अब हम नाई रह सक। अब हम कौने हालात से जियत है, कैसे जियत बाटी, अब का बताई। खाली समझ लो भैया लोग, जहर खाए मरत नाई बाटी, नाई सब ये कही देखो लवंडी के चक्कर में फलाने लड़का जहर खाए जान दे दे। ई नाते हम मजबूर है, नहीं भैया कसम से ये मना कहला मुसवा वाला दवाइया लाके खाई ली और मर जाई, और कुछ नहीं। लेकिन का करी भैया, ई नाते मजबूर है। हाँ, ये इतना जियरा हमार रोवत बा कि का बताई। चलो ठीक है भैया, आप लोग के ये बात पे ठो दुख भरा नगमा पेश करत बाटी, सुन लो। जहिया से चली गईनी छोड़ी के हमके, जहिया से चल गईनी छोड़ी के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोर जान हो, ए चंदा कैसन बाड़ी मोर जान हो। हमरे नियन हो रोवत होइहैं, लोरवे से कजहरा के धोवत होइहैं। हमरे नियन हो रोवत होइहैं, लोरवे से कजहरा के धोवत होइहैं। अब त हमार बिना देखले सुरतिया, अब त हमार बिना देखले सुरतिया, होई जात कैसे बिहान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोर जान हो, ए चंदा कैसन बाड़ी मोर जान हो। भैया लोग का बताई, अब हमरे दिल के अंदर में कितनी बड़ी विपत्ति पड़ी बा, अब हम केहू से बता नहीं सकित, ना केहू के सामने हमार रोई के फायदा होए वाला बा। अकेले में भवा रोई ले, ना खाई ले, ना पी ले, एकदम ऐसे जाए सूत जाई ले। अब हमार दुख तकलीफ के नहीं समझे। अब मना यह करले कि कहीं ओरियन से आवे और कहे, "हे कल्लू भैया, हे कल्लू भैया, तोहार फुलगेना आवत है," तो कसम से जियरा जुड़ाई जा भवा। अब का बताई हम। अरे ये ललकी जिज्जी, अरे ये ललकी जिज्जी, कहाँ है यू? अरे जल्दी बहरवा निकरो दादा, कहाँ है तू? अरे घरे भली रहबू, निकरबू बहरवा कि नाई? बहरवा निकरो, अरे बहुत बड़ी खुशखबरी लेके आई, बहरवा निकरो, जल्दी आओ। अरे का भरे दखिनहिया, का भा, काहे इतना नक्की ची ची चिल्लात है ते, आय? का भा, बता, कवन खुशखबरी बा? अरे सुने में आज बड़की जिज्जी बम्बई से आवत हैं। आज चलबू ना स्टेशन पर है ना? का? सही, सही में आवत ही? अरे बाप कसम से, कितना दिन से अगोरत है हम बड़की जिज्जी के, कब आवे हुए, उनके बिना तो एकदम गउँवा सून लागे लाग रहा। अरे बाप, आज आवत ही, रुक जा, रुक जा, जाई हम, जाई तनका सड़िया पहिर ली नौका, तब आवत है, रुक जा। तब हमार फूलगेनवो आवत होई। हे भैया, तोहरे लोग का लागत बा दुआ आशीर्वाद लाग गए कल्लू के ऊपर। हे भावा, मजा आइगा, हम तो सबसे पहिले जाब। आ का साड़ी वाड़ी बदले जाबू तुहूँ जिज्जी जस कही हुई? सुनेन है ट्रेनवा पहुँचही वाला बा स्टेशनवा पे। जल्दी चलो, नहीं तो उनके लोग टेम्पू वेम्पू कइके आवे लगिहैं, हमरे लोग मिले नहीं पाए। चलो लिया ला स्टेशनवा पर से। सही कहे दखिनैया, सही कहे। चल लिया ला, हमरो मन कहत रहा। और कसम से बताओ कि कहिए से अगोरत रहन कि बड़की जिज्जी आवे। हमार तो एकदम बताओ कि दीदा नहीं हमार लागत बाटे यार वहाँ बड़की जिज्जी बिना। और एक तो गई बड़की जिज्जी भुलाई गई, फोनमो नहीं किहे एको दाई कि कम से कम चलो पूछ ली कैसन है लड़की दखिनैया। मने बताओ ये होई गे बड़की जिज्जी। हाँ, सही कहो जिज्जी, सही कहो। मने बताओ ये, एको दाई कम से कम इहो तो सोचे के रहा कि लाओ फोन कइके बतवाए ली, हाल चाल लई ली गउँवा में। आए बम्बई गई, हमरे लोग का भुलाई गई। ई तो भाई गलत है। आवे दियो, आवे दियो। अब आज आई गई, अब कुल दिन का हिसाब आज होई। हाँ, ठीक बा, ठीक बा, हिसाब करिए। और चल, चल, चल लिया लाई, चल, चल। हाँ, चलो जिज्जी, चलो, चलो स्टेशन पर से लिया लाई। रुक जा अम्मा, रुक जा, हमहू चलब, रुक जा। ई दहिजरक पूत कहाँ बा हो? अरे ऊपरा देख, ऊपरा है, ऊपरा। तू ऊपरा का मरता हो दहिजरक पूत? हाँ? उतर, उतर नीचे उतर, उतर। चल अम्मा, चल, चल हमहू चली, चल, चलो, मारो, चलो। अरे ललकी, कहाँ रह गई रे जिज्जी, कहाँ आई है बहिन? ते तो कहत रहे आ जइहैं, आ जइहैं। मने जल्दी जल्दी कइके हमें कपड़ो नहीं बदले दिहु है तू माई। आए? मने बताओ, कहाँ आई गए बहिन? हाँ, आई गए होइहैं। ये ट्रेनवा हुआ, ये ट्रेनवा में तो बैठ के आई हैं। अब ट्रेनवा आई गए तो नहु लोग उते होइहैं। कहूँ होइहैं, उते होइहैं। अरे जस कहू तू बहिनी, उते होइहैं। 2 मिनट लागत हम कपड़ा बदल लिए हुए, लेकिन तू भली भे हम कपड़ा नहीं बदले दिए हुए। आए? आखिर कहाँ रह गई मैं बताओ, आई नहीं, कहाँ रह गई? अरे सबर करो जिज्जी, सबर करो, उते होइहैं। अब देख अम्मा, अब देख आवत बाटी हमार फूलगेना, अरे बाप, अरे फूलगेना डार्लिंग हमार आई गई, वो देख आवत है। हाँ जिज्जी, देख, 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 बड़की जिज्जी आवत है, देख। अरे बहिन हो, दे हैं, हो, ते आवत है, आवत है। आओ, आओ जिज्जी, आओ, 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 तोहीं का अगोरत है, आओ। आओ जिज्जी, आओ, तोहरे इंतजार रहा, आओ, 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 जल्दी आओ। ओ डुम डुम चिक चिक डुम डुम चिक चिक डुम डुम चिक चिक डुम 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 डुम। आइए, आपका इंतजार था, आइए, आपका इंतजार था। हो देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। आस ने दिल का साथ न छोड़ा, वैसे हम घबराए तो। आइए, आपका इंतजार था, आइए, आपका इंतजार था। ओ देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। जिज्जी, आस ने दिल का साथ ना छोड़ा, वैसे हम घबराए तो। जिज्जी, आइए, आपका इंतजार था, आइए, आपका इंतजार था। आ गई, आ गई, मुंबई से लो मैं आ गई, आ गई, आ गई, मुंबई से लो मैं आ गई। तू ही तो हमर जान फुलगेना, हमर तू परान फुलगेना, रहब नाही अब तुहसे दूर हो। तू ही जानू, तू ही जानम, तू ही जानेमन, घूमब टहरब रहब हरदम तोहरे संगरी हम। तू जो कहबू तोहरे खातिर जान लुटा देब, और तोहरे एक बोली पे आपन प्राण लुटा देहब। तू ही तो हमर जान फुलगेना, हमर परान फुलगेना, रहब नाही तोहसे अब तो दूर हम। हम तुमको बता दे रहे हैं कल्लू, हमारे बारे में ऐसा मत बोलो, ठीक है? तुमने हमको बदनाम कर दिया है। अरे फूलगेना, तुम्हें का होइ गया दादा, कौन मेर तुम बोलते हो? अब हम ऐसे ही बोलेंगे, ठीक है? और तुम हमारे आगे पीछे ज्यादा मत रहो, हम तुमको भाव देने वाली नहीं हैं। रे फूलगेनवा बदल गईले, छोड़ी के हमके चल गईले। अब जाते हम जहर खाए, अब जाते हम। और बताओ ललकी और दक्षिणहा, तुम लोगों का क्या हाल है? अब हमार ठीक बाटे जिज्जी, आपन बताओ। हमारा भी ठीक है, ठीक है। उफ, कितनी गर्मी हो रही है जी यहाँ पे। कोल्ड ड्रिंक मिलेगा, कोल्ड ड्रिंक यहाँ पे? ओ जी, सुनते हो? अरे ओ फूलगेना के पापा। जी बोलो फूलगेना की मम्मी। जी, जरा एक कोल्ड ड्रिंक पीना था, यहाँ पे बहुत गर्मी लग रही है जी। ओके, चलो चलो, आगे चल के पीते हैं, चलो। अरे जिज्जी, तोहरे लोग कवन मेर बोले लागे दादा? देसी कौआ बिलायती बोल उहे वाली हाल बा, मने बताओ ई। ओ ललका, अब हम ऐसे ही बोलेंगे, ठीक है? हम बम्बई से आए हुए हैं और हमारे बम्बई में ऐसा ही बोला जाता है, ओके? और जिज्जी, तू का टोपी वोपी लगाए, चश्मा वश्मा लगाए हुआ है? ओह बेस, तुम नहीं समझ पाओगी। It's fashion baby, it's fashion. ये तो मेरे मुंबई का फैशन है। अरे दक्षिणहिया, ई जिज्जी का होइ गया बा? देखा थे एकदम बदल गई। सही कहा थे जिज्जी, हमहू लागत बा एकदम बदल गई बम्बई जाए बाद में। अच्छा चलो जिज्जी चलो, घरा तो चलबू कि नहीं? चलो घरा चलो, तोहरे लोग का हम आने आए हैं इतनी दूर। हाँ, चलो चलो घरे चलो। ओके ओके, चलो चलो घर पे चलते हैं, वहीं पे बातचीत करेंगे, चलो। अरे ओ फूलगेना के पापा। जी बोलो फूलगेना की मम्मी। तुम मेरा ये जो लगेज है ना, इसको ले जाके मेरे रूम में रख देना, ठीक है? और मैं ललका और दक्षिणहा के साथ में कुछ बातचीत करते हुए आ रही हूँ रास्ते में, ओके? ओके ओके, ठीक है, जाओ तुम जाओ, मैं लेके आ रहा हूँ सब, जाओ। ओके ठीक है, ये लो बैग यहीं पे पड़ा है, मैं जा रही हूँ, ओके? अरे ओ फूलगेनवा, तू भी चलेगी? हाँ मम्मी, मैं भी चलूंगी। ओके चल चल, मेरे साथ में चल, चल। मने बताओ भैया लोग, 4 दिन के मोटकी का बम्बई चली गए, अब सबका चूना लगावत बा, तेरे को मेरे को कहि के बतुआत बा, हाँ? अब हमार मेहरारू है, यही नाते मजबूर हमहू बोल दिए थे वो मेर, हाँ? फैशन देखो इनका, हाँ? भैया लोग, मने बताओ, ई 4 दिन के गई है, नहीं तो यही गांव में दीदी बहिनी करती रही, हाँ? चलो, अगर तोहरे लोग के अगर नीक लागत हो वीडियो, तो वीडियो पे बना रहो और देखो आगे औरो मजा मिली। और एक काम करो, नीचवा देखो अजय कार्टून चैनल लिखल हो, पहले ओका सब्सक्राइब करो, अजय कार्टून चैनल सब्सक्राइब करो और बेल आइकन के दबाओ, ताकि हमरे लोग जब भी आई तो तोहरे लगे सबसे पहले पहुंची, ठीक है? हाँ चलो। उफ, चली बाऊ, हम तो कुली बनाए चली गए। चली बाऊ, कपड़वा लत्तवा घरा पहुंचाई, और नहीं तो सुबह नहाए खातिर चड्ढियो ना एक ठो बची। देखो भैया लोग, इहो हमार हालत। हमही लइके गन बम्बई घुमावे, हमही चूना लगाए के चली गए दीदी बहिनी के संगरी। आए, तेरे को मेरे को करे। अब हमार ये देखो, कुली वाला हाल होई गवा। का भरे बा मोटकी यार, बड़े वजन बाटे बैगवा के, घिर्रात नाई बा, घिर्रा नाई जात बा, बताओ ई, इतना लोड भरे बा। तो भैया लोग, हमहू चलते ही अब घरे। अब आवे वाला नेक्स्ट वीडियो देखो, बड़ी मजेदार होई। अब मोटका कहानी देखो, बम्बई गए बाटी, बम्बई से केस डायलॉग पेलत थी। हैं? अब देखो, गए हैं गाँव में, अब देखो दीदी बहिनी के संगरी अब खूब डायलॉग मरी है। हैं? तो अगर डायलॉग सुने के होए बड़की जिज्जी के, तो चैनल सब्सक्राइब करे हो, बेल आइकन दबाए हो, अब आवे वाला नोटिफिकेशन रिसीव कर लो। भैया देखे में बड़ी मजा आई अगले पार्ट में। तो चलते ही, मिलते ही अगले पार्ट में, ठीक बा? ठीक बा भैया लोग, राम राम।